भाई, तोहार नाम? इसको मेरे बारे में बता। भाई, जुआँ पेलुआ पड़ा है। अबे, ये जौआ पेलुआ क्या है बे? रमेश भाई, जा, आज लावा मटर पनीर बनावा जाए। लाओ दे पैसे। किधर आधा, फिर बाद में मैंने छोड़ा। यार अखिलेश भाई, का शायरी सुनावते हैं यार। ले शायरी सुनिए मेरे भाई। सुनावा। ए मेरे दोस्त, आपको इस दुनिया में एक से बढ़कर एक बेईमान मिलेंगे। वाह भाई वाह। बहुत बढ़िया से दाद दे जाए, ठीक है। ए मेरे दोस्त, आपको इस दुनिया में एक से बढ़कर एक बेईमान मिलेंगे। वो भी तेरे जैसे दिखेंगे। अब बेईमान तो लागत है, देखते ना। अरे तो भाई, ये ना चप्पल, ये दोनों जने। अरे यार, सही में बेईमान है का यार? हेलो, चला ठीक है, रखा थे, मेरे भाई करा आवत है। का हो, ई बताओ, हैं? रात के 12 बजे तक बतलाब्या, दिन में बतलाब्या, यार, तो कै दाँ कहे अपने कॉमेडी पे ध्यान द्या। ध्यान तो देई थी। घंटा ध्यान देता है यार, फालतू कभी फोन पे बतला उतला ना कर, समझे कि नाहीं? जब नहीं तब बिजी रहबे हमेशा। जीजा हो। हाँ। हम जौने से बतलात रहे, ओका मना कइ दिहे। काहे बिना मना कइ दिहे? हम कहे, जब तक कुछ बन न जाए, तब तक बतलाब न। ए बन का, तू लड़का से लड़की होइया है का? अरे यार, जब तक अपने गोड़े से न खड़ा होइ जाब तब। ए काई पैरो तोरे बाबू के लगा है? अरे नाही यार जीजा, समझत ना, जब तक पैसा वैसा न कमाए लागब तब तक। ई मतलब है? हाँ। तो यार मना काहे कइ दिहा? कम से कम बतलात है तो उनसे बतला, थोड़ा रोमांटिक मूड में बतला, वो कॉमेडी मूड में बतला तो उनसे हिंट मिले तोहका। तो यही बरे हम बतलाई थी। अब भाई तोहका मारा फाट गया, ज्यादा फालतू बोले तू तो। को भैया, एक बात पूछे, बताओगे? पूछा यार। अच्छा, ये बताओ, जब तू पढ़त रहा स्कूल में, हाँ। तो कौने नाम से ज्यादा तू फेमस रहा? सही से बताया, हम केहू बताउब ना। ए, चोरई नाम से फेमस रहेन। चल भाग। वैसे सकलियो लागत है भाई, वैसे। चला जा ना भाई, सकलिए तोहरो सही कहि दे। बहुत घाम लाग गा। कहो अखिलेश भाई, शायद गाँव में आता खूब चर्चा चलता है। हमार कौन चर्चा चलता है बे? का ई बात सही है टे? कौन बात सही है? सुने तू मेहरारू गुलामी करत है। कौन आ सार कहता है? सामने लेके आओ, हमरे बताई ओका हम। अच्छा बताओ, का ई सही है? बिल्कुल गलत है। मजाल है हमरे आगे उनका बोलती निकल जाए। हम अपने मन का मालिक ही, खुद फैसला ली था कब हमका बर्तन धोवे का, कब कपड़ा धोवे का है। कुछ उल्टा बोलिए का यार हम? यार रमेश भाई, ढेर दिन प्रोग्राम करे होइ गया है, कौनो प्रोग्राम कीन जाए यार। हाँ यार, लेकिन कौन प्रोग्राम कीन जाए? यार हम तो कहा था यार, लिट्टी चोखा प्रोग्राम कीन जाए। बे, बे भाई, एक हाथ मार मुँह भर माटी खाए लेबे तू। का बा भाई? साले एकदम मुँह के बातें छीन ले है। अरे यार, हम तो डराई गए। चला ठीक है, ओमा का बा है, आलू बैगन हमरी तरफ से है। मसाला बेसन हम दे देबे यार, ओमन का बा है? अरे तो यार, जौन कुछ बचत खुचत आज सब हमरी तरफ से। तू का देबे हो? चला ठीक है, हम दो चार जने के लिए पहुँच जाए टाइम से खाए में। भाई, मैं पहले। अरे यार, ये तो बचत है अब। अखिलेश भाई को मस्त शायरी सुनाते हैं। ले सुना। अरे यार, अब हम छोड़ देन सबके पीछे चलब। वाह भाई वाह, क्या शायरी मारा। अरे यार, अब हम छोड़ देन सबके पीछे चलब। और आगे, आगे? क्योंकि हमारा जितना दोस्त है, सब गैस का मरीज है। बस ऐसी कौनो शायरी है? साहब खड़ा होके लखत है। को सूरज भाई? हाँ भाई। ए नाम वाले का 15-20 दिन पे नहात हन का? एकदम सही सुने यार भाई। इनके का नाम है? अखिलेश। तबे तो बने थोड़ बहुत झराता है यार। भाई, ये ससुर ना तने मार में चप्पल मुँह टूट गया सब जने के सारे नहीं के। अपना ना नहात होबे सारे 15-20 दिन पे। कामखोरे नाम वाले आए हैं। कहो प्रेम भाई। हाँ रमेश भाई। पहिले के यार का जमाना रहा, अगर दुकान पे केहू के पहुँच जा सामान ले, त ग्राहक एकदम भगवान की तरह समझत रहेन हैं। सही कहा था यार। अब या बा यार एकदम चोर की तरह समझत हैं। कैसे यार चोर की तरह समझत हैं? यार लिखे ना रहा त आप कैमरे की नजर में हैं। सही कहा यार भाई, एकदम जान ला चोर वाली फीलिंग होत है। और का? ये डायलॉग हमारा है, बोल देन। बोल नहीं पावत है फिर। हम करबे ना, हम जाते हैं। जय राम भैया रे, हमरे सार हन प्रेम, तो इनका कान खराब हो चुका है, डॉक्टर बताए हैं इलाज खातिर 3.5 लाख रुपया लागे। भैया, ये क्यूआर कोड भैया, आप अपने हिसाब से उचित दाम भैया पैसा पे भेज सकत है। का यार जीजा? हाँ? डॉक्टर तो 3 लाख रुपये बताए रहे। ए, सारे नहीं के तो कहिए सुनाई लग, तो बहर के एक्टिंग करे रहा है। मैं गच दे भाई, मिल जात 50,000 आराम से। तो हमका का पता? बढ़िया घूमा जाते यार, बोल देहेन। बंद करा यार कैमरामैन। जय ठी मारब तैयो गिनती के रहा, ठीक है? ठीक है, चला। गिनबे? अरे पिछवाड़ा थोड़ी उठावा बैठावा जात है। हाँ। सीना उठा बैठा तब जाके तू पहलवान बनबे। 101, 102। मामा, मामा, जल्दी चला, प्रेम के मार देहेन। के या? सूरज। कहाँ बा? आ चला, वहीं बाटेन। चला तो। चल। कहाँ अबे? अगवा चला, दिखावत है। भाई गजब चलता है तू, ऐसा लगा जैसे 35 साल पुराना पहलवान। बस एक चीज की कमी है। केथा का? ऐसा लगत जैसे तोरे बवासीर पेलुआ भा है। तो दिमाग खराब है का बे? जहाँ चला चलता हूँ, चला चला ना भाई, हमारा पंचर हो गया बे। हुआ बाटेन। अबे हमरे प्रेम भाई के हाथ काहे लगाए तैं? हाँ तो नमादी कर देहन तो का करी? तू लागत अबे हमका जानते ना तू। हर बाप का एक बाप होता है। जेका लोग दादाजी कहत हैं। कबे हम दादा ही हम? बाप के बाप दादा तो भएन। चल छोड़ जाए दे, हाथ काहे लगाए बे? हैं? बता। ये सारा। ए, भाग बे! अरे भाई रे, मारा था सरवा बहुत। को सूरज मोहित बरतियो नजदीक आइ के हो जाए क्या? हाँ यार, 2 दिसंबर का जाए। तो का अपने बताए जीजा, गड़िया खाली है? नाही यार, बताए त ना है। अरे यार, पूछ ले गाड़ी खाली है ना, अगर ना खाली हो तो हम चलिए काठी चार चक्का ले ली मारुति। ओहो, शादी उनका यहाँ चार चक्का तू ले लेबे? अरे का भाई यार, कौनो मेले में चल के ले लीजिए, नहीं खेले कूदा कहाँ जाए बरती में। पगला यहाँ का यार, तू बराती जाता हूँ, खेले कूदे जाता है। अरे हुई खेले हुए गिर्र गिर्र करे हुए। कै भाग लेबे? अरे तुहाँ गोलम छुआ दिहन त का बैठा रही? अरे ये गोलम कहाँ छुआबे, त कलाई हथवे मरे रहा है। पागल है का बे, छुआ ना रहे? पागल तो मारा मैं कनवजवा लाल हो गया, इतना डरवा के भागत है। जा छुआ के हुए। भाई, तोहार नाम? इसको मेरे बारे में बता। भाई, एक जुआँ पेलुआ पड़ा है। अबे, ये जुआँ पेलुआ क्या है बे? भाई, तुहन कहे बारे में बतावा। अबे हराम को, मेरा नाम बता इसको। भाई, तोहरे सामने हम तोहार नाम ना ले सकी, तू ही बताई दे। किसी नामियर के सामने खड़े होके ना, उसका नाम नहीं पूछा करते, क्योंकि भाई का नाम गलियों गलियों में चलता है। गलियों गलियों में? हाँ, नाला साफ करे जाते ना। ससुर का नाती है मेरा, अरे बाबा, भाग जा, जा, तोरी ऐसी बताई हो। साले, नामियर को साले गलियाँ साफ करा रहे हैं। कहो प्रेम भैया, का तोरे पापा हमका 10-20 हजार रुपया दे सकत हैं? केथा बिना हो? भैया, हमार शादी शुरू हो गया है, हमका सगाई करे जाए के है। अरे यार, तोरे घरे इतना गेहूं पियरा है, ओका बेच के करते ना। का हो, हम गेहूं पियरा बेच सगाई करे जाई? और का यार? को तोहार बियाह सेट हो गया सुने? हाँ भैया, भगवान दुआ से हमार बियाह सेट हो गया है। फोटो ये देखी यार। अबे तै देखे नहीं ने? देखे यही। जवन डेरिया दुधवा दे आवत रही से साइकिलिया से। डेयरी में दूध यार। अबे यार, साइकिलिया देखा जो मनमना के भगावत रही से, देखे रहे हम तू। याद ना आवत है यार। अरे यार, देखा ओकरे साइकिलिया का जौन डंडो हो, तो डंडा ना रहा ओकरे साइकिलिया में। हम ना जाने। अबे पीछे कैरियर देखा, मुरचान मुरचान ना रहा है। यार, इतना ध्यान से हम ना देखे यही। और कुछ बतावा। अच्छा, एक दाँय याद करा, जब उ साइकिलिया भगाए का होत रही, ओकर दुपट्टो चैनिया फंस गया, चैनिया उतर गया, हम तो चढ़ाए रहे हे। अच्छा, वो जौन निकरुइया टेढ़ है। अरे नहीं के, ओकर बहिनिया। निकुरी ओका टेढ़ जाते, ओका बतावत, हाँ। भाग जा ना भाई। कहाँ से करी यार जुगाड़ हम? भैया रे, जय राम जी की। भैया, कैसन लगा आप सबका हमारा वीडियो? भैया, अगर अच्छा लगा होए तो आप सब भैया के प्यार से बढ़िया कमेंट कर देहा, ओके बाद शेयर कर दे अपने आस पड़ोस जे होइहैं, ठीक है भैया? जैसन कॉमेडी है, कम से कम हम तोका थोड़ बहुत हँसाए देते ही, बाकी इस जमाने में भैया जानता है, रुलावे वाले बहुत लोग हैं, ठीक है? तो भैया, आप सब ऐसे आशीर्वाद बनाए रहा और आप सबका हम अपने अवधी भाषा में ऐसे एक से एक कॉमेडी लावत रहा, ठीक है भैया? थोड़ा बे बिजी यही ना, थोड़ा बे ना हो पावत है, बाकी आप सबका ऐसे कॉमेडी अच्छा अच्छा आगे चल के और देखउबे। धन्यवाद, जय हिंद, जय भारत।